सबके एक के साथे प्रणाम। खुश रहा बचवा। का नाम हो तोहार बचवा? बिजली कुमार। तोहरे बाबूजी के का नाम हो बचवा? चहेटू प्रसाद। कवन काम करेला बचवा? दू ठे बरधा हैं, तीन ठे भैंस। बरधा दोहिला, भैंस चराइला। नहीं, नहीं, बरधा से खेत जोतियाला और भैंस चराइला और खियाई पियाइला, दूध दोहिला भैंस के। अच्छा, अच्छा। हर जोत लेला बचवा, बरहा कियारी बनाए लेला? हर नहीं जोत पाते हैं, बरधा दाहिने बाएं भाग जाता है और बरहा कियारी बना लेते हैं टेढ़ सोझ। लेकिन एक बार फरुआ से गोड़ कटा गया था तो तभी बाबूजी मना कर दिए। रुपया पैसा गिन लेला बचवा? अठन्नी चवन्नी गिन लेते हैं, लेकिन ढेर खुला मिल जाता है, थोड़ा थोड़ा चुकभुका जाते हैं। बचवा, पैंट शर्ट काहे इतना बड़ा सिवाय बाटा? बाबूजी कहे थे कि ढेर दिन तक पहिना। हम्मे त बबुआ पसंद बाटे। हमहू के। ठीक बा बचवा, जा। रुका रहा। को बाबू, तू मर्दवा यहाँ आके दारू पियत है? जब तू ऐसे दारू पिएला तो हमें बड़ी टेंशन होएले। तोरे बहुत टेंशन होता, तहूँ आ बैठ। जब हम दारू पिए बैठी ने, तै हम्मे आपन बाप ना, तै हम्मे आपन दोस्त समझा कर। ले तहूँ एक पैक मार। करे सारे, बिने चखनवा के पियाए दे, नटैया छीलत जात हो। तो सारे बाप के अपने सारे कहा थे? तो है क्या है, हमें दोस्त समझा कर। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते चाचा, हम जानते तू अपने पतोहिया बदे दवाई आने आए हैं। नहीं डॉक्टर साहब, हम दवाई लेवे ना आए बाटी, हमार मटरुआ बड़ा दिन से बीमार बाटे, चलता ओके देखि आवा। डॉक्टर आए ना, ओके जवाब दे के चलल जात है। चला, चला, हम आउते बाटी। ठीक डॉक्टर साहब, जल्दी आवा। ठीक। का देखो चाचा, कहाँ बाटन मटरू, बुलावा, देख लेइयो ना। अब उहे बाहर में बैठा बा। ठीक, चला आवत है। अरे, हमें कहाँ लिया जाता है, बुलावा, उन्हें देख ले। इहे बाटे। को मर्दो, हम पशु डॉक्टर है कि मनई डॉक्टर है? डॉक्टर साहब, अब आए हैं, कैसे एके देख ला। हमार 100 रुपया फीस बढ़ जाई। ठीक बा। को राजू, एकर हाथ तनको चलते न बा, तबो कैसे खड़ा बा? अरे डॉक्टर साहब, कनो लगा लालवा। हाँ, गलती होइ जाला, तनी तनी मिस्टेक होइ जाला। चाचा, पूरे गांव मिठाई बंटवावा। का भा डॉक्टर साहब? कांग्रेचुलेशन, इसके पेट में बच्चा है। ओ डॉक्टर साहब, ई पड़वा है। पड़वा बा? तब एकरे गैस बनाए बाटे। एके दवाई खियावा, नहीं जल्दी दिक्कत हो जाई। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। का चाचा, कौन काम हो? लोन लेवे के रहा साहब। कितना लोन पास करेबा चाचा? 10 लाख रुपया का दा लोनवा। ठीक चाचा, तोहार लोन सैंक्शन हो जाई, लेकिन कितने दिन के किस्त बनवाइबा? 100-200 साल के कह दा। 100-200 साल के किस्त ना बनी, 6 महीना या 3 महीना किस्त बनी चाचा। उहे कह दा तब साहब। ठीक चाचा, तोहार लोन पास होई, लेकिन केथुआ पे लोनवा लेबा? यही साइकिलिया पे कह दा। साइकिलिया पे लोन ना मिली, उ तो 1000-2000 के प्रॉपर्टी बाटे, कोनो महंगी प्रॉपर्टी रही, ओपा लोन मिली। जैसे खेते के नकल भइल, खेते के नकल लेके अइबा, ओपा लोन मिली। ठीक हो साहब, जाते लेके आवत ही। तोहार नमवा का हो साहब? बिजली। ठीक हो, लेके आवत ही। हाँ चाचा, जल्दी से लेके आवा। हला साहब, कागज पत्तर कुल ले आए हैं। ठीक चाचा, आधार कार्ड कॉपी ठीक बाटे। को चाचा, ई तो हमरे खेते के नकल बाटे। साहब, तू ही कह रहा खेते के नकल ले आवा, हम तोहरे खेते के नकल ले आए। हमरे खेते के नकल ना लेके आवे के रहा है, तोहर लोन चाहिए, हमें चाहिए। हमें चाहिए। अब तू अपने खेते के नकल लेके आवा, तब न मिली लोन। ठीक हो, देत है। ए माई बहिनी, तोरे दुआरे भिखारी आए बा, भीख दे दा। ले बाबा। भगवान तोहार भला करे भैया, तोहार भंडार हरदम भरा रहा है। भाग, भाग, जूते भाग। बोलो, बहुत दोगला बाटे तू। जय भवानी, दिखावा अपन शक्ति। बाबा। ए, भाग भाई, भाग। हरदम अपने लड़के पतोह के समस्या लेके आवेले। नहीं बाबा, हम अपने लड़का पतोह के समस्या ना लेके आई। उ सारा हमार नाक कटाई दे बाटे, अब उ कब्बो ना आई। ऐसन कौन गलती कर दे बाटे बच्चा उ? बाबा, उ सरवा लड़की लेके भाग गए। चल अच्छा, अपन समस्या बोल। बाबा, एक ठे दुकान करे बाटी, एक्को ग्राहक ना आवत हैं, ऐसन मंत्र मार दा, ग्राहक आवे लगे। रुक, हम मंत्र मारत है ऐसन कि तोरे दुकाने पूरा जीरा जवार के मनई आवे लगी हैं। काली शक्ति, शैतानी खोपड़ा, ग्राहक बस करा बाबा, ढेर भी हो जाई, लेकिन बाबा, पहला ग्राहक तोही रहबा हमार। चल अच्छा, कोनो बात ना हो बच्चा, हम तोरी के यहाँ आई जाबे। वैसे बच्चा, दुकनिया केथुआ के रखे है? बाबा, कफन बेचित है। भाग, भाग, भाग। बहुत दोगला हमारे बाटी। सौखैती ते बंद करवाइया है, भाग, भाग, भाग। बता रहे तो बाबा, सारे। कैसे हमार कष्ट दूर करा। सबके एक के साथे प्रणाम। खुश रहा बचवा। का नाम हो तोहार बचवा? बिजली कुमार। तोहरे बाबूजी के का नाम हो बचवा? चहेटू प्रसाद। कवन काम करेला बचवा? दू ठे बरधा हैं, तीन ठे भैंस। बरधा दोहिला, भैंस चराइला। नहीं, नहीं, बरधा से खेत जोतियाला और भैंस चराइला और खियाई पियाइला, दूध दोहिला भैंस के। अच्छा, अच्छा। हर जोत लेला बचवा, बरहा कियारी बनाए लेला? हर नहीं जोत पाते हैं, बरधा दाहिने बाएं भाग जाता है और बरहा कियारी बना लेते हैं टेढ़ सोझ। लेकिन एक बार फरुआ से गोड़ कटा गया था तो तभी बाबूजी मना कर दिए। रुपया पैसा गिन लेला बचवा? अठन्नी चवन्नी गिन लेते हैं, लेकिन ढेर खुला मिल जाता है, थोड़ा थोड़ा चुकभुका जाते हैं। बचवा, पैंट शर्ट काहे इतना बड़ा सिवाए बाटा? बाबूजी कहे थे कि ढेर दिन तक पहिना। हम्मे त बबुआ पसंद बाटे। हमहू के। ठीक बा बचवा, जा, रुका रहा। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते चाचा। हम जानते तू अपने पतोहिया बदे दवाई आने आए हैं। नहीं डॉक्टर साहब, हम दवाई लेवे ना आए बाटी। हमार मटरुआ बड़ा दिन से बीमार बाटे, चलता ओके देखि आवा। डॉक्टर आए न, ओके जवाब दे के चलल जात है। चला, चला, हम आवते बाटी। ठीक डॉक्टर साहब, जल्दी आवा। ठीक। का जोखू चाचा, कहाँ बाटन मटरू? बुलावा, देख लेई उन्हें। अब उहे बाहर में बैठा बा। ठीक, चला आवत है। अरे, हमें कहाँ लिया गया था? बुलावा उन्हें, देख लेई। इहे बाटे। ओ मर्दो, हम पशु डॉक्टर है कि मनई डॉक्टर है? डॉक्टर साहब, अब आए हैं, कैसो एके देख ला। हमार 100 रुपया फीस बढ़ जाई। ठीक बा। को राजू, एकर हाथ तनको चलते न बा, तबो कैसे खड़ा बा? अरे डॉक्टर साहब, कनो लगा ला हलवा। हाँ, गलती होइ जाला, तनी तनी मिस्टेक होइ जाला। चाचा, पूरे गांव मिठाई बंटवावा। का भा डॉक्टर साहब? कांग्रेचुलेशन, इसके पेट में बच्चा है। ओ डॉक्टर साहब, ई पड़वा है। पड़वा बा? तब एकरे गैस बनाए बाटे। एके दवाई खियावा, नहीं जल्दी दिक्कत हो जाई। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। का चाचा, कौन काम हो? लोन लेवे के रहा साहब। कितना लोन पास करे बा चाचा? 10 लाख रुपया का दा लोनवा। ठीक चाचा, तोहार लोन सैंक्शन हो जाई, लेकिन कितने दिन के किस्त बनवाइबा? 100-200 साल के कह दा। 100-200 साल के किस्त ना बनी, 6 महीना या 3 महीना किस्त बनी चाचा। उहे कह दा तब साहब। ठीक चाचा, तोहार लोन पास होई, लेकिन केथुआ पे लोनवा लेबा? यही साइकिलिया पे कह दा। साइकिलिया पे लोन ना मिली, उ तो 1000-2000 के प्रॉपर्टी बाटे, कोनो महंगी प्रॉपर्टी रही, ओपा लोन मिली। जैसे खेते के नकल भइल, खेते के नकल लेके अइबा, ओपा लोन मिली। ठीक हो साहब, जाते लेके आवत ही। तोहार नमवा का हो साहब? बिजली। ठीक हो, लेके आवत ही। हाँ चाचा, जल्दी से लेके आवा। हला साहब, कागज पत्तर कुल ले आए हैं। ठीक चाचा, आधार कार्ड कॉपी ठीक बाटे। को चाचा, ई तो हमरे खेते के नकल बाटे। साहब, तू ही कह रहा खेते के नकल ले आवा, हम तोहरे खेते के नकल ले आए। हमरे खेते के नकल ना लेके आवे के रहा है, तोहर लोन चाहिए, हमें चाहिए। हमें चाहिए। अब तू अपने खेते के नकल लेके अइबा तब न मिली लोन। ठीक हो, देत है।